अरे राम हो भइया, बहुत बिकट गर्मी होए लागी यार। गर्मी के मारा कहूँ भाई रहाइस नाई ना। आ ऊपर से सारे ये बिजुली वाले बिजुली काट देहे हैं। बिजुली रहत रही त भाई थोड़ी मनई पंखा के लगे बैठ जात रहा, कुछ रहकुत रही। अब सारे अब गर्मी में बिजुलियो काट दिया थे, पुच पुच का देनी कैसे। हो, अरे मोरी मैया हो। अब तो नदिया वदिया में पानी नहीं रहिया बा कि जाए मनई नहाए वहाए लिए, कम से कम कुछ ठंडई मिल जाए। अरे बनवारी बेटवा, हियाँ का करता है बहरवा राजू? चलते घर में कुछ पंखा वंखा चलौते यार, बैठी थोड़ी का हवा पानी लिया जात। अरे बुढ़ऊ, पंखा का बिना बिजुली पानी चली? अब लइटिया चली गई, कौन पंखा चलाई? अरे त भइया, उ तू लगवाई ना यहाँ अपने घरा मा, काव कातवा का इन्वर्टर, इन्वर्टरो ना है ना तोहरे घरा मा, उ तो चार्जे होए ना, चलते वही से चलौते यार, बहुत तेज गर्मी बा भइया। इन्वर्टर पिन्वर्टर सब बैठ गया बा, हमार मेहरारुआ वही से एसी चालू कई दे रही, बस 2 मिनट में तो फू फू बोली गा। ओहो, जा बनवारी बेटवा, ई तो बहुत गजब होइगा। हम तो कहन यार चली तोहरे घरे कुछ बैठी तब हवा पानी मिलत, पंखा वंखा चलौत्या। का बताई, गर्मी के मारा तो रहाइस नाई न कहूँ। अब पेड़ पालव ना रहि गए कि बगिया वगिया में जाए के बैठी जाए, मनई कुछ हवा पानी वहीं मिले। अरे छेदी काका, तुहिन खाली परेशान ना है यह गर्मी से, हमहू परेशान है। घरे में बैठा रहे न बही के, बिजुली चली गए, पंखा बंद होइ गया, जवन मेल गर्मी लाग गई, यस उमस होती बे घर में कि का बताई, यही मारा बही का के ई बहरा खड़ा भयन। ए बनवारी बेटवा, हियाँ बहरवा खड़े रहे कवन फायदा बा भला? देखत हा यही तरह घाम हुअत बा सार, बहरे खड़ा रहबा त लूक टूक लाग जे त और दिक्कत होई। हाँ भइया, चला घर में राजू बैठा जाए कहूँ वहीं तोहरे दलनिया में। यहाँ राजू देखत हा कितना तेज घाम हुअत बा, एकदम आगी बरसत बिया आगी। अरे भइया सुखे, हमें कौनो शौक थोड़ा बा हियाँ घमाओ खड़ा रहाई का? त यार, ई गर्मिया से पूरा अंदरवा के बंडी वंडी सब चड्ढी वड्ढी कुल भीज गए बा। हम कहन लावा थोड़ी कहीं खड़ा रही तो की जाने बा झुराई जाए घमावा लागे। कहे के मारा आए कहीं खड़ा है। हाँ? पसीना से एकदम चड्ढिया वड्ढिया कुल भीज गए बा। अरे जा बनवारी बेटवा, तू जस मजाक करता है। अरे बुढ़ऊ, मजाक ना करत है, फुरे कहत है। पूरी देहिया एकदम तर होई गए बा, पसीना से एकदम भीज गए बा बंडी वंडी कुल। ई का गिरा बा? अरे ई तो जैसे सोने के चैन है। अरे मजा आई गए, लो लगनिया मजा आई गए। अरे का होई गा बनवारी बेटवा, का पाई गया, मार कूदे लाग गया? अरे छेदी काका, ये देखा सोने का चैन मिली गए। सोने का चैन? अरे देखी तो बेटवा, देखी। अरे अब तो जाना जिंदगी हमार बनी जाए, एकदम नवे बा भाई। अरे जा बनवारी बेटवा, तू झूठा ही खुश हुअत हा। ये असली सोने का चैन ना आया, गिलिंटेक माला, गिलिंटेक। का गिलिंटेक माला? अरे छेदी काका, देखेन तो एकदम असली सोना लागत बा हो। हाँ बनवारी बेटवा, सोने के पानी खाली चढ़ावा रहल था वैसे। बजारिया मिला 10-15 रुपए में बिकात है। उ का बा भाई, हिम मिर्चा उर्चा कस बांधा बा? अरे कौनो मेहरारू तिगड़म बाईस लगाए हुए। हाँ। ए, तेरी के हम तो कही सोने का है। अरे बेटवा, केहू ऐसे चूतिया ना है ना कि ऐसे सोने का माला ऐसे राह में फेंक दे। पा, पा, मलाई वाला है, मलाई ले लो। पा, पा, मलाई वाला। अरे काका, एक्का रुपया ना आए रे, ना मलाइये खावा जाती यार इस गर्मी में। अरे छेदी काका, एक्का रुपया रखे हो, एकाठी मलइया खवाई देते। जाते बनवारी बेटवा, हियाँ तमाकू खा के पैसा ना ने, का जानी कहाँ से मलाई तुम्हें खवाई दिए। पा, पा, मलाई वाला, मलाई ले लो। ए, तेरी के, मलाई खाए के ना मिले, एक ठी माला मिला रहा था यहाँ सारे के नकली सोने का। अरे बनवारी बेटवा, एक काम हो सकत हो, चला ये मलइया वाले सारे के चूतिया बनावा जाए और कह दिया जाए कि ई मलवा सोने का, असली सोने का हार आए। हाँ, ऐसे सारे का पलझाई के मलाई चला खाई लिया जाए। हाँ, छेदी काका, ई तो बढ़िया बताया हो। पा, पा, मलाई वाला है भैया, मलाई ले लो, ठंडी ठंडी मलाई। अरे रुका हो मलाई वाले भैया, का हिसाब देता है मलइया? अरे भैया, 10 रुपए का ठी बा। एकदम बढ़िया ओरिजिनल क्वालिटी वाली, दूधे वाली और संतरा वाली, जवन फ्लेवर कहबा, चॉकलेट वाली सब बा। देखा भैया, पैसा वैसा तो नाहीं ना शायद हमरे लगे छुट्टा। है लिया, यह सोने क हार रखा तू। खवा हमरे सब का मलाई 10-10 ठवा। अरे भैया, सोने का हार? आई लिया बेटा, सोने का हार लाई जा, अपने मेहरारू के दिया पहिरावा, खुश हो जाए तोहार मेहरारू। अरे भैया, ये फुरे हो, असली सोने का हार है? असली नाहीं तो का नकली सारे यार? अरे बनवारी पांड़े नाम है हमारा, बनवारी पांड़े। ये पूरे गांव का बहुत बड़ा जमींदार मनई है हम। हाँ, हाँ बेटवा, अरे ये इनके पूरा खानदान बहुत रईस मनई रहे, सोना चांदी इनके पूरा खजाना भरा बा की। गरीब मनई तो ये ऐसे सोना चांदी के जेवर हार सब ऐसे लुटाए दियत है। अरे, इतना अमीर मनई है हो ये? और का बेटवा, पूरे यूपी में इनका नाव बा कि बनवारी पांड़े। अच्छा तो भैया, ये कै मलाई लेबा? पैसा वैसा तो ना लौटाए के पड़े हमें? अरे नहीं, पैसा वैसा लौटावे के रहे दे बेटा, खाली बस मलाई हमें सबका भरपेट खवाई दिया तू। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा। अरे भैया, आज तो ठिकाए के सोने का हार मिली गा, कुछ ना तो 40-50 हजार के तो होबे करे। ए बनवारी बेटा, दुल्हनियो को बुला लिया हो, खवाई दिया हो मलैया। और रखी भाई। हाँ सुखा, बला ले बे, बला चुलबुला माई बला ले, वहो खाई ले मलैया। ए भौजी, ए बड़की भौजी, दौड़ी आवा, आवा, मलाई खाई लिया। बनवारी भैया खवावत है। हाँ भैया, ला खवा मलैया। हाँ, हाँ, ठीक बा साहब, जतना मलाई बा सब तोहरे सबका हाथ दे दिया था, बस जल्दी आज यही सामान सब खत्म हो जाए। अरे चुलबुला बप्पा, इतना रुपया कहाँ से आइगे तोहरे लगा? इतना मलाई खवावत है, मलैया वाला कुल मलैया खवावे कहत बा। ए चुलबुला के माई, नाव बा हमार बनवारी पांड़े। ऐरू गैरू समझे हमें। आज जितना पेट भर के खाए के खा लिए तो सब मलाई है, पैसा चिंता ना करियो। आहा, आज तो मजा आइगे मलाई खाए में। हाँ दीदी, इतना ढेर कुल्ले मलाई तो हम जिंदगी में पहली बार खाए, आज मजा आइगे। आह, का फ्लेवर, संतरा वाली। अरे यार बनवारी बेटा, मजा आइगे हो, गजब चूतिया बनाओगे सारे का। आ छेदी काका, तोहार दिमाग काम करेगा, फिर खवाई गलिया का खूब मलाई। हमका तो हाई चॉकलेटवा वाली बहुत बढ़िया लागत बा हो छेदी काका। अरे दीदी, आपन मटर मलवा कहाँ रख दे यहाँ तू? पहिरे ना बाटियो। अरे, का होई हमार मटर मलवा भगवान? पहिरे तो रहन बहिनी। का दीदी, कहूँ गिरा हुआ है तो ना दियो? का होई रे मटकी, अब का हेराइगा तोर? अरे चुलबुला के बप्पा, मटर मलवा का जानी का होई गा हमार सोना वाला? का जानी कहाँ गिरी गा? अरे दुल्हन, उ मटर मलवा मा मिर्चा उर्चा तो ना बांधे रही तू? हाँ, हाँ, छेदी काका, मिर्चा बांधे रहन, हम कहन कि क्या टोना ओना ना लगाई दिए, हमारे मिर्चा बांधे रहन। तू पाए वहाँ का छेदी काका? अरे दुल्हन, हम ना पाए है, उ मटर मलवा तो मलैया वाले के बनवारी दे दी, हम वही तो मलैया खाए हैं। हमरे सब तो जानेन कि नकली सोने का रहा उ।